यार, लेकिन हम कहत ही भौजी ना देखाती है। भौजी गए हैं का तो? और सब ठीक है? हाँ, सब ठीक है, खुश रहा। ई बतावा यार, कैसे ई गठिया पे पैर छुअता है? वो सरकार जीएसटी लगाए है ना, 18% जीएसटी हम काट के का पैर छुअत ही। तेरे जुल्म का जरिया हो गया हूँ, कुछ तो रहम करे गर्मी, मैं बहुत करिया हो गया हूँ। छछूनर अस मुँह लेहे, वही में जौन करिया होइ गे बाटी। एक काम करे के ना कहा, तनिक चली गई का बजारे साथे, करिया होइ गई। का यार, ओवर टाइम है ना, खटत ना यार, सवेरे 5 बजे निकल गया थे और संझा कहीं 5 बजे डूबत हैं। इतनी देरी का होगा जी, क्यों जैसे ओवर टाइम है ना, खटत रहा है। और का, 12 घंटा पूरा ड्यूटी देता है। और का? तोहसे ठीक है तो वहाँ चूल्हा में घुसुर के सोते तो ना है। ज्यादा ना बोले। काव ना बोली? हनुमान जी लीले रहे, लीले रह जाते, सही रहते। औकात पता चलत है नहू का। ज्यादा ना बोले, नहीं एक कंटाप मारम ना तो बहिर होइ जाबे एक कान। बता देते हैं, दिमाग हमेशा खराब रही तो। ज्यादा ना बोले, नहीं तो हमहू बहिर करे जानी थे। ते लड़ासा है का? ना है, चला। तब फिर। हे बे, यह पैसा। ले जल्दी। फाट ये बे, ज्यादा जोर हिंचब तो। हैं? फाट ये। रुक, हम ट्राई करी। ना निकरे इस तरह, हम तो कहा था यहीं बैठ जाए, जो नटे। अरे यार, देखत हूँ हम दोनों कैसे होए। का करिए, चल अपने सबको इंतजार करी जाए। हमहू तो चल यहीं बैठ जाओ। नाही, वहीं चला बैठी जाए, जाना सको न करे, गाड़ी जैसे जाए दौड़ता एक ले ले हुई। हाँ, ठीक है, चला। चला। और काका भले है? हाँ भैया, बढ़िया है। कैसे यहाँ बैठा है? वैसे बैठा है, कोनो मतलब से। अच्छा। तो जा फिर घरे। जात है यार, का यार, तो सब खोपड़ी बैठा है का? गाड़िया के का आई खड़ी है? इजने आए यार, गाड़ी खड़ी करके यार, हम गए हैं। हाँ। हम तो कहती जा, अब कोनो मतलब नहीं है, ये खड़ा रहे। अरे नहीं, क्यों हमहू लखत है ना। अच्छा। कहो। का बा? कहो, इन्हों से पैसा लगत रहे, कब से लखत रहे तू एका? 1-1.5 घंटा से लगत ही हम। कहो, इन्हों से पैसा लखत रहे नहीं? और का जानता है तू? अरे यार काका, फिर हमें आधा आधा बांट लेना। आधा ना देब, हम 1-1.5 घंटा से लगत ही मेहनत करे ही। हम हैं दू जने यही, आधा तोहका सबको कैसे बताओ दे दी? घामे में चुर गया ही कब ऐसे। कहो, हम सोचे हम दू जने देखे यार। चलो ठीक है। जा भाई। हम पाई गए भाई, जल्दी ठंडा उंडा पियो। जा भाई। ढेर मेहनत करे के पड़ा यही खातिर। चला, हम सोचे अपने दू जने यही जौन हेरत है इतनी देरी से। का करी जाए? का करबे का? तो का कहे? का बे? ऊ तो गड़िया लाई के चला गा, हम तो ना हटा सकत रहे ही। उठाऊ सकत रहे ना। और का बे? चला लंठ है अपना दू जने। और उन्हों दू जने लंठ हैं। टेंशन न लाओ, चला। कैसे चले हो? गोड़े से। नाय, हम परे परे आए होबे, मान ले। का यार, हम बचपन के लड़का ही, परे परे आउब? अरे, ओकर तो हमहू जानता ही, गोड़े से आउबे। वो असल में यार आ रहे बजरिया। हाँ। तो हम कहे यार तनिक पानी पे चली। तो वही चीज तो पूछत ही। अरे यार, लेकिन हम कहत ही भौजी ना दिखाती है। भौजी गए हैं का तो? और सब ठीक है? हाँ, सब ठीक है, खुश रहा। ई बतावा यार, कैसे ई गठिया पे पैर छुअता है? वो सरकार जीएसटी लगाए है ना, 18% जीएसटी हम काट के का पैर छुअत ही। अरे यार, शुक्र मनावा, सरकार 18% लगाए है, तनिक और बढ़ाए होत ना जीएसटिया, तो हम तो ले दे उठा रहे। वही गाड़ी ले दे लेते। हाँ, फिर माने कोई माना नहीं जा भाड़ में। कैसे आदमी यहाँ यार? अब आजकल के लौंडा यार झुकाऊ ना चाहते हैं। लेकिन संस्कार ना बा इनके। जा पानी पिए के लावा। हाँ, लेके आवा, ये भी ना हम आई नहीं यार। हम सोचित है यार, अब आ रहे बाजार तो हम कहे पानी पिए चली यार तनिके, अब हुआँ पियब तो जनता यहाँ पैसा लागे, टिकिया सिकिया खाब तो। कुछ खाए बरे ना लाया? अरे यार, हम पिए खुदइ आए ही यार, तो तू खाए भी ना पूछत हा। अरे, तो हम कहे बाजार से आया तो वैसे ले आओ, ओकरा टिकिया चाउमीन यार। ना है यार। टिकियो दुकनिया पे गए ना, इतना भीड़ लाग रही, हम भे फटाफट, फटाफट, फटाफट कर। अब यार देखत ही पसीना भदा भद, भदा भद, भदा भद चुअत है। ले, पानी पिए। का सो? यार, पानी पिए बिना चीनी मंगाए है। अब का जान रहे, मिठाई है का तू? क्यों मारा यार, भौजी रहत रही यार, तो हमका मिठाई न मिलत रही, अब नइहरे चली गई तो हमका ये चीनी न देबे। अरे, खाए ले चीनी का, का हुआ? अरे, मिठाइया रखी होए फ्रिजिया उरिजिया में, ले आवे के रहन। के उहो जीएसटी लाग गया, उहो में समझे महंग होइ गया है। का हो? ए यार, ये जीएसटी के पढ़ाई करत हन का? ना है। तब का हर चीज में जीएसटी, जीएसटी जोड़त हैं? ए, एलएलबी करता है। एलएलबी? हाँ। मतलब लुच्चा, लफंगा और बुड़बक। ना है यार। तब? एलएलबी मतलब वकील वाली पढ़ाई। हाँ। अच्छा यार, हमका तो पता ही नहीं आ रहन। ए यार, वकील बन जइहैं। का भा है? शकल देखा पहले, सफाई कर्मी कहते तो मान ले। ए, रिश्तेदार है, रिश्तेदार की तरह रहा, समझे कि नहीं? तो यार, जबान लड़ावत हाँ। हाँ, शकल हमार कैसे है? शकल तो है जैसे, मतलब, कौआ देखे है ना, वही तरह है। का यार, तू रिश्तेदार उल्टा सीधा बोला। खाए को खाना है, इहो लग जाई। नहीं यार भाई, पानी न पिए तो भाई, मेन मतलब यह है, तो पानी न पिए तो फिर यार काम कैसे चले? तो पानी पिए चिनिवा कहाँ लेता फिर? अरे कब का भाई यार, पानी पिए मतलब का पानी पिए? का करे हियाँ लग गया, फिर नल को जाके पी लेते हैं। अरे और का यार, टुल्लू चला दे हो तो मुँह लगा ले, पी ले तो और का। एका धाई दे, सब चबाबे हम। आ जा तू आपे जाए खोए तो। कहा यार, पनिया अकेल पीबे यार, ऐसा थोड़ी होत है यार। अरे यार, थोड़ी छोड़े चाहिए, खोरियन देखा रिश्तेदार जहाँ जाते हैं, छोड़ा देना जनिया, हाँ, सब खाए देंगे। अरे तो यार भैया, हमार आदत यार, छोड़ी तो ना जौन चीज पाई थे। मतलब ये हाँ, हाँ है। यार हाँ, हाँ ना यार, तू बात करता है, जौन चीज मतलब आदमी सब खा ले, हाँ, हाँ हो गया। हाँ, हो गया, हाँ, हाँ। रिश्तेदारी तो बिल्कुल माना जाए। हाँ। रुकबे ना। ना यार, विचार रहन, लेकिन कपड़ा ना पहन के बजारे आए रहे बस। चला ठीक है, रुके जिन, उहे मतलब मौका, हाँ, ये रहे और का। अरे यार, रुके सके तो रात हो, ये दिक्कत ना रहे कपड़ा उपड़ा का। ना है, पानी पिए समय से निकल गया भैया, जाने। जीएसटी लाग रहे दुआरे पहुड़े खोए फिर। ए भाई, हमका दुआरे ना पहुड़ेगा, हम मच्छर ना नोचावे क्या है गर्मी में। हाँ, फिर भाई जीएसटी पानी पी ले, समय से निकल गया, नहीं रात बिरात हो और का। एक काम करा भाई, चीनी वाला ले ले तू आप। हाँ, ले ले, लावा गिलास पी ले, पानी पी के जल्दी जाई हम लेके। चली यार, हम हो। बहुत ठंडा पानी है यार। तो का गरम के लाई क्या? एसी में धरा रहा ना। एसी में? अरे यार, घर में लेहे ना, फ्रिज है, फ्रिज बल्कि। का यार बात करता, हम कहे एसी में पानी कहाँ कब से आवे लाग? भैया, यही ठंडा पनिये बिना तो हम चला आई थे अपने घरे से यार। अच्छा, लाओ फिर जा तू घरे अब। हाँ, ठीक है। चल दे भैया, मैं बेरन सीखे गए हैं। का सो, आजकल के जमाना ये सो होइ गया कि मतलब रिश्तेदार के यार भगावे पे लगा रहत हन सब ना। मतलब हम ना कहत ही, दुनिया में ऐसे होता है। नहीं, कह दे। ना भा, कहा बना, बस जान ला, मने में सोचत है, भौजी रही है तबे आऊ। चलो, ठीक है, चल। चलते भैया, हाथ ना मिलाओ कोशिश। गोड़ो छुई ली फिर। अरे नाही, रहा दे भाई।